अब निकरियो तू मेरी कटाऊ, अब निकरियो। कहीं कहूँ जाई ना। जात हो? का बताओ थी? हम जात तो ही है। जब आए रहा ये जो बहुत ऐसे ऐसे उठत रहे कटाई। अब देखो, अब गाँव झगड़ा लड़ाई थे इनसे, अब हाँ, अब गाँव में लड़ाई कराई थे, देख लियो इनसे। जाओ, अब पइहो। काहे ना रुकब हम? हाँ, जाओ, अब देखो का करी थे, जाई थे, लगे जाई थे। हाँ, जाई। सुमिरन करि ले मेरे मना, तेरी बीती उमरि हरि नाम बिना। सुमिरन करि ले। ए दादा, दादा। का हो? ऐसे हमको चाहे जौन कुछ कहा, चाहे जौन हमका कोई मारे, और चाहे जौन कुछ बोल दिए, हाँ? का मामला है बताइहो? काहे रोत हो? का बताई तुका हम? खेलावन दादा के उधरिया रहेन, ये तो खेलावन दादा खाली परपंचे बतुआत है, बस एका जान लियो, हाँ। का भा? खाली तोहार परपंच बतुआत है और कुछ नहीं करता है सही। पूरे गांव बैठ के खाली तोहार परपंच बतुआत है बस। ओहो। हम झूठ नहीं बोली था दादा, बहुत परपंच बतुआने तोरे बारे में, का जान लियो। कहन में कौनो लायक है? 1.5 कुंटल बीघा गेहूं पैदा कीनी, हमसे ज्यादा गेहूं नहीं पैदा कीनी। हाँ। हमरे बर्दाश्त नहीं बा, जैसे तोहार बुराई कोई करे लागा तो हमरे बर्दाश्त नहीं होता है। हाँ। हमरे बर्दाश्त नहीं भा, वो तोरे बारे में सब मेरे कहे लागे, बस हम बोले लागे। हाँ। हमका एक बात बताई दी, अब जाबे हम दादा से कहि देबे जाए। हाँ, और ये मेरे के बतवाओ ना, उनसे ज्यादा गेहूं कोई नहीं गाँव में पैदा कीसी। सबसे ज्यादा खेत उन्हीं पास है, सबसे ज्यादा गेहूं वही पैदा कीनी। ऐसे हम कहा, वो एक एक हत्ते हमका दुई थपड़ा मारी न अपने द्वारे भगाए दी। अच्छा, अतरे बात खत्ते तुका द्वारे भगाए देहिन? हाँ, हाँ, अपने द्वारे तो हमका भगाए दी, दुई थपड़ा मारी। ई हाल है इनका, अतरा बौरान है खेलावन। हमसे कहेन कि कई दिन तू का खवावत है, और कई दिन तूसे नीक बोलत है, और कई दिन तू उनसे काम चली तोहार। अरे सब मेरे का पता नहीं कौन कौन मेरे का बात कहेन, तूसे हम का बताई। यही मेरे का हमका बोले है कि जवाब नहीं। और एक बात जानत हो दादा कि कोई तोरे बारे में कुछ बोलता तो ऐसे हम लड़ जाई थे तैसे, हाँ। तू शांत हो, अब हम जाई थे। अब तुझसे बताई देबे दादा, हमार नाव ना आवे, लुटावन दादा है, वो तोहरे बारे में खूब उल्टा सीधा बोले है। हाँ, ये दुई भाई खाली तोहार परपंचे बतुआत है और कुछ नहीं करते हैं, का जान लियो। सुनो, खेलावन और लुटावन का वो हाल करब हम। बहुत परपंच करते हैं, का जान लियो, अब का बताई तुसे हम, कहाँ कहाँ नहीं कहीं नहीं, जहाँ इनका हम ठाड़ देखे ना, खाली तोरे बुराई करत हो दुई भाई और कुछ नहीं करते। अब हम जाई था, अब इनका इज्जत उतारे ली थे इनके द्वारे हम। हाँ, करो डर लागे, कोई डराई था? इनसे जाओ, यही लागे पूछ लो जाए, हाँ। और एक काम किहो, दुई भाई पूछो। हमका बताओ, अगर दोबारा तुका कुछ कहिन तो। अब्बा हम जाई था, अब्बा इनका बताई था, हम एक कतरा कुंटल गेहूं पैदा की। लेकिन एक बात है दादा, हमार नाव ना आवे, हाँ, हमार नाव ना लियो कि वे कहते, देखो, आपन समझ के दूसरा बताई थे, जो कुछ बताई थे। अब्बा हम दुई जन का हुआ इज्जत उतारे ली थे। तू जाओ, घबराओ ना। है, सुनो, अब दोबारा हमरे सामने रोत ना मिलो हमका। वही लागे तुका हुआ से चिल्लाए के चाही, घोरावे के चाही। कोनो मोरख मारा हन, दौड़ के हम आ जाई। और एक काम किहो, लुटावन दादा जरूर पूछो, हाँ। इनका दुई भाई के बहुत घमंड होइगा है, दुई भाई तो बहुत घमंडी है दुई भाई। ये दुई भाई सोचा था हमरे को गाँव कोई नहीं है। हम जाई था अब्बा, उनसे मिली थे यही लागे। हाँ। जाओ, यही लागे चले जाओ, हाँ, यही लागे चले जाओ। अब मजा आई। अतरा दिया सो घर आई थे, कोई घर से निकले वाला नहीं है कि एक लोटा पानी नहीं दिए, एक लोटा पानी खातिर। कब से गोहराई था, नहीं निकले हो। अरे कोई लेके चला आओ। अच्छा, बहुत ठीक, बहुत ठीक है दादा। आय, नहीं लेके आए हो। दादा पियासन मरी था, आय। आओ, आओ, कम से कम, कम से कम तोहका निकरी तो, निकरी तो दादा। अरे, पियासन मारे जान निकरी जात ही। लाओ, ले आओ। लाओ, लाओ। का हो, खिलावन? ए, खिलावन। बहुत प्यासा हो, बहुत पानी पियत हो। हाँ। का हो भौकाली भैया? हाँ? तू हमार परपंच बतुआत हो गली गली बैठ के। हाँ, जैसे देखो तैसे खाली हमार मामला, हमार परपंच। का बात ही हो? का कहा है? का कहा है? तो नहीं के हो परपंच? कैसे कहा है हो? कैसे कहा है? कै कुंटल गेहूं पैदा की होवे तू? हाँ? जाओ, फर्जी बात ना करो, हाँ, अभी खेते से ले आई थे, हाँ, पानी पियब दूभर कइ दियो, आए परे हो। गली गली बैठ के तू परपंच बतुआत हो, हाँ, कि चाहे जौन पैदा कीनी, हमरे कतरा नहीं पैदा कीनी है। सुनो, 50 कुंटल गेहूं जौन है हम लगाए हैं अपने चौपारी में, अभी 50 कुंटल इकट्ठा गेहूं तू नहीं देखे हो। हमसे फर्जी बात ना करियो, फर्जी बात ना करियो। हाँ। हमसे ज्यादा गेहुआ कोई पैदा कीसे पूरी पटेदारी में, तब तू काहे कहो? आय? क्या कहत रहा हो? क्या कहत रहा? अरे, कई जने हमसे बता चुके। तो काहे नहीं बतावत है वह कहना? वह कहना बताओ क्या कहा? ई तू जान के का कइ लेबो? बिना तोहरे परपंच किहे ई बात ऐसे चुरत ही गाँव में? अरे भैया, जो तू मन होए 50 कुंटल पैदा करो गोहूँ, मन होए 100 कुंटल, हमसे का मतलब? हमसे ज्यादा तोरे गोहूँ पैदा भा है, मुँह बनावत हो तू। जौन हमरा पैदा भा है, हमरे वह काम आई। हाँ, कुछ कुंटल खार हमहूँ मिल जाई तोहरे मा से। पार साल हम 60 कुंटल गोहूँ खाली बेचा रहा खाए भरे धरे के बाद। अब से हम गन्ना बोए हैं ज्यादातर, लेकिन तब्बो 50 कुंटल गोहूँ पैदा भा। कै कुंटल? 50 कुंटल। चलो देख ले आओ तो तू हाँ गिर परिहो बैठी, बेहोश हो जाइहो दादा तू। ई हाल के हो तू, परपंच करत हो। जब तक अपने काने सुन ना लीन करो, तब तक माना ना करो बतकही, एका जान लियो। जान के का कइ लेबो कि के कहा रहा? का कइ लेबो जान के? तो काहे डरात हो, बतावत क्या कहने मामा जी कहा है? चैतराम पूत हमसे कहत रहे। आय? चैतराम पूत कहिन तुहसे? एक बात बताई दी, जब अपने जौने दिन आइ जाबे, अभी धन मता खेत पात परिवार बा, हमसे सबल नाई हो तू। अरे अब तुहसे का बताई हम, 2 दिन होइगा चैतराम पूते से हमार भेंटे नहीं भय। अतरा हम कामे में हसाइत, आय भिड़ा हन। उधर गोहूँ कटनी भय, दाई गा भूसा धरावे में बाझा रहन। हमका फुर्सते नहीं है कि हम कहूँ ठाड़ होइ जाई। कहीं बतकही कइ ले, ये चैतराम पूते से हम कब बतकही किहन? जाओ कहूँ भतीजन के अपने घोराए ना, पूरा परिवार इकट्ठा होइ गया। एक बात जान लियो तू है, परपंच कहत हो, तू कालिन से रामाधुन करा लगबो, कोई नाव ना लेबो तू। एका जान लियो, ऊ हाल करब तोहार। अरे तू परिवार भर सबल हो तो सबल हमहू हन। हाँ, घोराई अपने हैं भाई का। हाँ, एका जान लियो, हमका घोरावे ना परे, नहीं लुटावन द्वारन पर हैं। अब घोराइब ना, हाँ तो गत होइ जाई तोहार, बड़ा सबल परिवार है। का कइ लेबो, फौजदारी करबो? लुटावन हमरे सामने ठाड़ होइ सकत है? ठाड़ होइ पइहैं? आय? बात पर जाई तो वो है, खेतहारे भगिहैं, एका जान लियो। बड़ा कहत हो, लुटावन का बुलाइत है। अब लुटावन नहीं है, अब लुक ले हमका, सुरुक ले हमका। फर्जी बात हमरे सामने तू ना किहो। अमर होइ गयो तू, तोहरे 50 कुंटल गोहूँ पैदा भा, अमर होइ गयो, हमरे 20 कुंटल भा। हम अमर ना होब भैया, जाओ तू। अभी ना हमसे ज्यादा है, ना रहे तोहरे। हाँ, यह जन्म में तो तू ना बनाए पइहो ओतरा। जाओ, रहि गा चैतराम पूते बात, हम उनसे मिलब और तोहरे सामने लइका आइब उनका। हाँ, जौन पूरे गाँव में मनई मनई लड़ाए भिड़ाए मारे डारत हैं, हम उनसे मिलब जरूर। जाओ, पूछी पुछौर तू करो। हाँ, लेकिन दोबारा हमार बात न चलायो, एका जान लियो, दोबारा सुनी ना हम। जाओ भैया, चले जाओ, चले जाओ, नहीं तो हमरे मुँह से कुछ कहवाओ ना भाई, जाओ। बात हमार चलाओ ना, अगर चाहत हुई ठीक ठाक से रहे, नहीं तो सुन लियो, तोहार बहुत बुरी हाल करब हम। ए भाई, तू चुप्पे चले जाओ बस, चुप्पे चले जाओ। हाँ। का करी है? आयन तो रहा तोहार गोड़ तूरे, लेकिन जाइत है। ठीक है, उजाड़ दियो हमका, जाओ, उजाड़ दियो हमका। हाँ, उजाड़ दियो, चैतराम पूते क तो हम बतइबे करब। हाँ, जाओ आराम करे दियो भैया, जाओ। जाइत है, जाओ। हाँ।